ए दुनिया में हर इंसान के कमी से देखे से पहले आपन कमी देखा कि हमरे अंदर कमी का आवा है, समझ्या? सही कहत ह भैया, गलती तो होइन गया है भाई, माफ करया। माफ ना है, हम कहत है भैया, अगर अपने अंदर कमी दूर कर देबे ना, तो एक दिन बहुत आगे बढ़ जाबे। तै हमरे ऊपर हाथ उठाउबे तै? काहे ना उठे हाथ? तै उठाओ हाथ। हट गया, ये बताया दे सही। हरामखोर, तू सारे ने के बड़ा भाई मारता है, भाई मार दे, गलवा लाल के सूज हो जाए तो है। बड़ा भाई है तो औकात में रहा, बताया दे सही। ये हट ले। चल पहले घरे तो हम बताओ। छोड़ दे हमका। चल। भैगरा छोड़ दे हमका, तोसे कौनो मतलब ना है। भाई मतलब ना, चलत घरे तो मैं तोका हम बांध के मैं देब ही। 1 मिनट। का बा 1 मिनट? एक नंबर। ठीक है, अगर भागा तो मारब गिराए के। ये का मजाक करता बे? दिमाग खराब है का तोहार? छोड़ दब तोका आज। कोनो हाड़ी है का बे हम? अरे! अरे भैया, क्यों जागत है यार? मारे को हमको आज। अरे हो, बताई तोका आज। ए डब्बू कम्मा, जल्दी बाहर निकला, नहीं एम्बुलेंस आए आज। निकल बाहर, कहाँ जाए घुस गए यार? जाए घरे में घुस गया है, दरवाजा बंद कइल है। हिम्मत हो खोल दरवाजा, आओ सामने। आज फोड़ डाउब तोका। घरे में जाए घुसा हुआ मेहरारू के लुगा में। देखी केतना देर घुसा रहत है, निकरबे बहरे तू अबहीं। का करता हुआ तू? लल्लू लाठी लइके हमका मारे दौड़ा हाँ। केथा बिना तोहका मारे बिना दौड़ा? बगिया में जाके बैठ दारू पियत रहेन, खूब जुआ खेलते हैं, उनका मारे तो हमका दौड़ा रहेन मारे बिना लेके लाठी। ई बिना डरक जा तू बाहर जब बैठ गया है। हाँ, पता चला अंदर आई गए, देख हमका सनई तोड़े लागिन तो बतावत यह है। तू पहले नीचे उतर के और बताई। कहा तई दरवाजा खोल दे, भूख लाग रहे, देख हम कुल्हरा लाइक चीर डउब दरवाजा। तो सुनत है, मूड ऐसे खराब है हमार। का बाटे मारे की चाहिन करे हा सब जने के, तब न झगड़वा करे हा। उनका जाए समझावा, हम बगिया में ताश खेलत रहे, काहे ताश फाड़ेन, हमका मारेन। तो का करे तू तसवे छुअत है, कबो खेलत ना रहा, कैसे अब तू खेले जाए लाग्या? शादी से पहले केहू मेहरारू ना छुए रहा, का करे छुअत हन फिर? दिमाग सही कैला, चला खाना खा। खाना त खाबे करब। और ई लाठी बांस धरा ओहमू। होश में हो जाइए, बता देत ही। अरे तू गलती करबा त मरिहे है ये। हम चाहे जौन करी, उनसे ना मतलब है। चल अब ना बोलिए, चला खाना खा। सारी नशे उतरि गए ना बे। और का यार, मूड खराब हो गया। का सो, कैसे तुसे हियाँ बैठा है? का करे हुआँ मार खाई बैठ के? मतलब? ओकर भाईवा आए रहन यार, तसो उसो फाड़ दिस 20 रुपये के भाई, और मारत कहीं लिया गा है। अरे जाए दा यार, ताश गवा त गवा, कम से कम हमार तीर त सही निशाने पे लाग। कहो। हाँ। तू धनुष रखे है, हमका बतौबो ना भैया। यार, तोहार दिमाग खराब है का? का भा? अरे, हम धनुष के बात नहीं करत ही। तो? अरे, उन्हन दुइनों को अलग करे के रहने, अलग कई दिन जान ला, हम एकदम खुश ही। अच्छा। और एक बात सब केहू सुन ले है। हाँ। गांव में अगर एक दूसरे से केहू के जमत रहे, तो ओका सारे खींच लेहा, आगे बढ़े ना देहा। एक बात बताइबे? का? हमका तोहार मेहरारू जमत है। यार, तू हमरे मेहरारून को खींचबे? उनका 6 महीने से लगाई खींचे में यार। कबे जौने पतरी में खात है, तै उही में छेद करत हा। भाई, पतरी में खाब छोड़ दी नहीं, 40 रुपये के टाठी में अब खाए लाग ही। अरे, हम कहत ही होश में होइ जा, नहीं जवन तमाचा मारब ना, मुंह भर माटी खाबे, बताइ देत ही। ज्यादा ना बोला, नहीं ना, जौन जौन बताया, सबसे बताइ देब हम गौने भरे में। अरे, शांत रह, पाखे कान होत है। का करबे, अबहीं बैठा रहत जाबा सब केहू? और का करी? का करबे का? चल के गांव में आग लगावा। हम माचिस ना लेही, पहले बता देते हैं। अरे हम माचिस के बात ही ना करते भैया। तो? अरे हमार कहे के मतलब फिर वह घरे घरे फूटन डाला बस। अच्छा। हाँ, और एक बात यह है, एक बात और जानत है कि नाहीं? नाही। इन्हन दुइनो के पता ना लागे पावे, लेकिन बताए देत ही तोसी बस। हाँ, हाँ, बतावा। जौन अखिलेशवा है ना, उ एकदम मेहर गुलम्मा है सार। अच्छा। और का, एसी ज्यादा तो और आगे बात सुना। आओ बतावा। मेहरारू कपड़ा ऊ धोवे, हैं, खाना ऊ बनावे। अच्छा। और जब सब कुछ कई लेत है ना, तो गोड़ दबावे के नंबर आवत, ना दबावत ना, चार दबका पउबो करत। सही में? हाँ, ई तोसी बता दीन ही, कतौ लीक होए के ना चाही, बता देत ही। ठीक है, ठीक है। और खास करके इन्हन दोनों से। ठीक है। हाँ। का रे, तेन्हन का कान पारे यहाँ? अरे, जौन बतलात रहे, उहे सुनत रहे। का बतलात रहे हम? अरे, जौन पार्टिया देता, हमहू दू जने आउब, बता देत है। नाही रहब्या यार, पार्टी के बात ये रहब्या। हाँ, ठीक है। चला। बस मामा बहुत टेंशन में बैठा है यार। अरे यार, काहे ना टेंशन बैठा रही, इतना फेमस होए बेकार है जिंदगी। काहे बिना? अरे यार, जहाँ शादी ब्याह में जाई थे, हाँ? मतलब मेहररुए आपसे मारपीट कर लेती फोटो खिंचावे बिना, समझा? हाँ, समझत है। उहे सोची थे यार, भगवान इतना नीक चेहरा फालतू बना देहेन यार, यही सब में यार टेंशन रहत है। चला ठीक है मामा, एक मेहरारू आए बा, फोटो ले भी दे। अबहीं? हाँ। चला खिंचा ली, बड़ी गति है यार। चला। कोर तो है आज बालक मन ना है ना का, मूड़ी हिलावत है से। ये तो बरसात होत खूंटे सब सड़ियात है। जल्दी आवा। और देवा जय राम। जय राम, जय राम। और का हाल है? सब बढ़िया है। कहते गाँव में एक बात फैलिया, का ई बात सही है? कवन बात पूछबे? अरे तू मेहरारू कपड़ा धोवत है। के कहत है बे? अरे सुने में आवत है कि जो ना गोड़ो मीजत है। के या कहत है? अरे भैया हमका काहे गरमाता, हमहू सुने तबे तो आए तोसी पूछे। मतलब जवन चीज सुनबे का होती, अउबे हमसे पूछे। पहले बता क्या करना है, मारब गिरा के तुहिन के भाई हम। अरे भैया जानित ना यार, तू हमहिन का गरमाई जाता है। के कही बताओ सबसे पहले, के कही पहले बताओ। भैया हमका शैलेश बताइन है। कहाँ बाटेन वे? हमका ना पता कहाँ बाटेन, बता। चल मुकलिया, चल, चल। सारे नहीं के। ओए, अबे, का कहत रहे, ऐसी मेहरारू गोड़ धोत है ना, धोती मीजत है ना? मतलब, धोती धोत है ना, गोड़ मीजत है ना? हम कब कहत रहे तुमसे? कहत ना रहा तू। के, कैसे कहत रहे? बता ना, मैं तो मुँह ना में पाथे लगा, माँ मुर्जिन सन का है। कब तोसी कहे बे हम? अरे यार, तबही मिला रहे, बताया ना हमका। आए तो हम तोसी बताए यार, तो सत्यम हमका बताए रहे, तब तोसी बताए ना यार। अरे सत्यम बताए यहाँ तो ओकर बताबू, कहाँ है सत्यम? घरे होइहैं सत्यम। चला उन्हों मिलते हैं, चला साथे ना तोड़ा भाई सब जनी के हम। तोसी सारे ने के कौनो बात नहीं बतावे लाए रहत। हाँ चला। अबे ओए। का भैया? का कहत रहे तू, बताओ। हम का कहत रहे? कुछ ना है। अरे तब आए उठाओ ही ईंटवा ना, मारा मुँह भरता हो जाए। भैया तनिक हमहू दे दे, जाके घरे रोटी से खाई ले। अरे ये मूड खराब है, मारा भाई अब चोन्ना राम है। का कहत रहे बताओ कि हम मेहरारू गुलामी करी थे, गोड़ मीजी थे, उनका कहा करी थे? हम ना कहे भैया, गाँव वाले कहत रहे हैं। गाँव वाले कहत रहे हैं, हैं? के कहत रहता ना, खींचे मैं दो तीन डंडा, के कहत रहा बताओ? भैया सूरज कहत रहे हैं। तुम सब सारे गाँव के सारे ने के ये सारे तो कहता ये काम रह गया है और कुछ नहीं ने। कहाँ है वो? घरे होइहैं अपने। चला तो भाई इनका बताई हम कालू राम का। चल, चल लिया के हमका घर उनके। हम ईंटा धरत रहे। अरे बता, मैं तू को धर दे बेकार के। चल। चला। तो बड़ी खराब कइ दे हैं यहाँ सारे, हमारे यहाँ गाँव जीना हराम कइ दे हैं हमारे। ये है भौजी, बारिश अबकी बहुत लेट होता है। हाँ, गर्मी बहुत तेज पड़त बा। गर्मी पड़ते बा, घरे में तो तोरे कूलर पंखा होबे करे। हाँ, कूलर पंखा बा, मगर लाइटिए ना रहत। अरे लाइटिए रहत हो तब तो हवा लेतिन होबू। हाँ, जब लाइटिए रहत तो हवा लीत बराबर। का भौजी, ऐसे हौहरो बहुत चलत दुपहरिया में। हाँ, चलत तो। जैसे ता कटिया हिल जावा करे ना, बताऊ आए हम सही कइ देवा करब। घर में कहाँ कटिया बा जौन हिले? घरा वाला कटिया ना कहती, जौन खंभुआ में जोड़ा जात है। अच्छा। हाँ। अब भौजी एक बात कही, गुस्साबू त ना? नाही गुस्साब ना, बतावा। ये है सफलता की चाबी। हाँ। और खूबसूरत भाभी बहुत किस्मत से मिलत ही। सही में? हाँ, बहुत जमत हू भौजी तू हमका। सही में? हाँ, दिल तो कहत तोहका हम अपने आँखी के पलक पे बैठा के रखी, लेकिन का करी, 80 किलो के आ तू ना। अब ई बात दिल के कैसे समझाई, मनबे ना करत। तू मजाक करत बाटे कि तारीफ करत बाटे? तारीफ कर दी भौजी, सही। इस तरह तारीफ ना करा करा, बताए देत ही। काहे भौजी, गुस्सात गया तू? वैसे तारीफे करत है। का सो रमेश? हाँ। तू हियाँ का करता है आइके? ए नहीं, तोरे भौजी के लाइन मारत रहे। कवन हमार भौजी यार, हमार मेहरारू अही। मेहरारू अही? हाँ, भौजी गए हैं नैहरे। भाई यार, तू दोनों भाई एक घरे में शादी कैली नहीं यार, कंफ्यूज हो जाई थी। असल में हमरे भाई करा के बियाह भवा है, हाँ। तो हमहिन आवत जात रहे हैं। हाँ। तो बस यार, ऐसे धीरे धीरे हमका सेट कैली, हम इनका सेट कैली। अरे तो यार, हम अगली गए चले एक आध दिन। ना है यार, अब ऑफर खतम होइ गया की। का भौजी? हाँ, वो बहिनी ना बाटी न हमरे। अरे, तो के जान गाँव हो। गाँव वाली नीक ना बाटी न को। का भौजी, तू घामे में शरीर जारत किया, चला घरे पानी पिए के पियास लागा है। इतनी देरी से आए बाटू, ये निराए बाटू तू। कहो कालीचरण। बुलाओ तो हाँ यार, क्यों? कालीचरण। आइ गए भैया। कालीचरण चला ना, हमार मूड गरम होता, बता देता ही अब हम। अरे नमक डाल खा यार। अब नमक डाल खवाऊ। का काम कर दे यार, कुल बतावा। का हम कहे ही यार? का कहे यार, गाँव हम मेहरारू गोड़ मीजी रे, कपड़ा धोई दे? नाही यार, ई सब हम ना कही। बोल बे, बोल। क्या कही जाए? एक बात भाई, ढेर तगवाया जिन ही यार। अच्छा, मतलब हमरे खिलाफ बोलबे इनकी तरफ से, हैं? हम इनकी तरफ से ना बोलते ही। तो? भौजी की तरफ से बोलते ही। अब हम तोका मारब गिरा के मनई बन जावे, जौन तू इनके कहन चलता, बता देते ही हम तोका। होश में हो, ये बताए देते ही। क्या कही बे, बोल? ये नहीं कहे हैं। कहाँ हम कहे यार, तू यार ऐसे लावा बे? तो अब बोला। अरे हम ना कहे भैया। तो वो गाँव रहे का है कि ना है? अरे गाँव रहे का यार, गाँव सबसे नीक इंसान है यार, कहाँ हम बुराई करब के कहे? नहीं, कहाँ सब नहीं बताता, मेरा गोड़ मीजे, कथरी धोवे, कपड़ा धोवे। मीजत होबे और का सही है, हमहू कहत ही। हाँ, मीजत होबे हो, कहत ही हमहू। इनका समझा ले भौजी, नहीं मारा मनई बने, इनका समझा ले अब। त का अबे आदि मानव वही का? है ये तू। एनहू मीजत है। करिए ये। फालतू बकता ही ना करू, बता देता ही। जबान सही कहीं बोला करा, गम रहे हमरे खिलाफ। यार, उसे तो जबान सही रहा था यार, रोज ब्रश करी तो जीभ छोली जरूर। जीभ ना छोले तोरे, अबे काठमांडू जमा होकर सही कह ले आप। कुछ नहीं, तो कम बाद में मिला बताओ। का बाहर मिल गया? अरे यार, हम इनसे कुछ ना कह रहे यार, तोसी जाए भर देन, तू चला आए घरे हमरे। अगर अब हम सुने ना तब ठीक ना हो, बता देते ही। एक काम कर, पहले अपने दुआरे से इनका हटाओ। तू हमरे दुआरे से जा। जा नहीं मिलबे। हाँ, मिल ले यार, रह बाटन, जा। जा। दहिना हाथ। चाटा। भौजी रसमलाई ऐसी है, चाटा तही जाने, देख कैसे जरा तू। का बे? हाँ? ई बता, ते हमरी तरफ से बोले आया कि हियाँ जौन आटा चूना लगावे आया? ना है, चूना ना लगावत ही हम। तब का बा रसमलाई, रसमलाई करे यार? अरे भौजी, वैसे हैं यार, कई दिन होश में हो जी, नहीं तो मार बन के गिराए की। हाँ यार, हमरी तरफ रहा यार, जानता है। टेंशन जिन ले है तू। एको पैसा के टेंशन ना बा यार, जहाँ तू रहा। चला ठीक है, हम चलते वहीं हैं। चला ठीक है। यार, तासा फाड़ के फेंक देन, नहीं तासा खेला जात। जा खरीद लावा। लाव दे पैसवा। आहे ना, हमर तोरे ना है का? का हो? ई बताओ, तोका मना करे तबो यार ओसी बताए देहा। भैया का हम जानत रहे यार, हियाँ तई बात पहुँच जे यार। बात नहीं सब यार, अब जान ले बबुआ ले कराए है बस, और कुछ ना है। गलती होई है भैया। यार भैया, एक ही बहुत जरूरी काम रहन यार। का बतावा? यार, 10,000 रुपया हो दे दे भाई, बूढ़ा के हमरे यार ऑपरेशन करावे के है। भैया ना आया है, हम कमातो ना है, नहीं दे दी यार। यार भैया, ई बतावा, सब जने के जब पैसा काम लागत रहन त हमहिन देत रहे हे। हाँ, देत रहा है। अब आज हमका पैसा काम लाग गा, सब जने मूड़ी दूसरी में कई लेता है ना। आहे ना भैया यार, नहीं दे दी, कहा तो ही, इनसे तो पूछ ले, इनके सब पास रहत है। तू ही दे दे यार भैया। अरे यार भैया, वही ना बा पैसा, अगर 10-20 रुपये की बात हो दे दी तो यार, 10,000 ना बा। तू भाई? भैया यार, हमरे पैसा रहन तो जरूर यार, लेकिन कल हमरे बाबू का गुल्लक में सब भर देने यार। भाई, बहाना इतना बनावत है ना, बोरी बोरी पटर तोड़ के मंडी भेजत है, लेकिन पैसा आज देख दाई आइ गए तो गुल्लक में, क्यों ऐसे सब केहू बताए देता है। ओकर पैसा भाई हमरे दादी धइले थे, सब जानता है। चला ठीक है भाई, दइ दा भाई, कहाँ गोड़े गिर ली केउ के यार। ना भैया, गोड़े ना गिरे। अरे बहुत बड़ी मजबूरी है भाई, दइ देब जल्दी न। आहे ना, नहीं दइ दीत का तो ही। जिन द्या भाई, जान गए हम। इस तो बहुत गड़त है। अरे गड़त है, अँखिया खोला, बताई तनी, एक दाना डाल दे, सही होइ जाए। खोलबो, लुपुर लुपुर आँख करे है, जब कहते थे पूरा खोला आँख। अरे गड़त गया, कैसे खोली? मतलब कैसे खोली पता नहीं ने? हाँ, हाँ। खोला आँख। या। गड़त गया, ना खुलती है तो का करी हम? अच्छा, कहत ही? जौन अनीता आवत रही, देखे में बहुत जमत रही ना, हमको बहुत लखत रही ना। बस ऐसे खोले रह, खोले रह, डाल दे, खोल। तू रहे दे डाले, हम डाल लेबे। ले, जा, अबकी पूँछ मार दे भैंस ना, तो सही होइ जाबे कहर के तू। हाँ, जा, तुमका सही होइ दे। का बा सूरज भाई, कितन बुलाया यार? यार भैया, बहुत बड़ी मजबूरी है, बिना बुलाए तोहका। का भा? हमरे बूढ़ा का ऑपरेशन होवइया है यार, और 10,000 रुपया हमका होए तो दइ देता यार। यार सूरज भाई, कहा तो सही है यार, पैसा रहा यार, लेकिन अबहीं आवत रहे यार, बाबू हमरे माँग लेहन यार, पैसवा रहा यार, नहीं दइ दे होई तोहका यार, लेकिन बाबू के देख पड़ी यार हमका। चला ठीक है भैया, ना न त कौनो बात ही नहीं ना यार, जा। भगवानो, इतनी बड़ी परीक्षा हमार लेत हैं, का बताई। इतना पैसा, भगवान कौनो तरह तो हमार उद्धार करे। कहो, केस पैसा पाया ई? कहाँ केस पैसा पाए हम यार? ये जौन लेहे है। या हियाँ रहन समझा, परुआ पाए ही। परुआ ना आएगा, हमरे यार भैकरा धरेन है। तोरे भैकरा धरेन है? हाँ, हम खुदे देखे यार, ये बहिन। पिछुआ से देखत रहे? हाँ। अरे यार, वो काहे बिना धरेन यार? पता ना। यार भैया, उनसे एक ही बात बतावे के रही यार, बहुत बड़ी गलती के रही, चलते बता देइत। कौन बात है? उन्हीं से बताओ यार। आओ चला। चला। कहो भैया अखिलेश, ए भैया अखिलेश, भैया हमका माफ कइ द्या, बहुत बड़ी गलती होइ गई है हमसे। का भा हो? जानते हुए अनजान जिन बना, इतना पैसा देहा हमका, जान ले हमार बहुत बड़ी मदद कर्या तू। यार हम कब तोका पैसा दीन भैया? अरे यार दे, हम खुदे देखे है। कहाँ हम केका दीन बतावत हा? अरे हुआँ रस्ता में धरे ना तू। तोहार दिमाग चले गया, हम घर छोड़ के तो गए नहीं ना बतावत हा, हम पैसा धरे ही। हम यार अपने आँखी देखे है। तोहार आँख चली गया सर गए। यार भैया लड़ा झगड़ा ना, एक बात और यह भाई, अगर माफ करबे तबे बताउब। अरे कौन बात है बतावा, माफ करे ला रहे, माफ कर देना, सीधा साफ कह दे। अरे बहुत बड़ी हम गलती कइ गए, उन्हन सारन के कहे हम का बताई। का भा बताउया? भैया तोहरे दुइ जने के बीच में झगड़ा हम लगाए रहे, अपने नालायक दोस्त के कहे में लगाए है, जान ल्या। तो काहे ऐसे कमवे करते यार, एक दूसरे के देख के गाँव सबको जलत है तू। यार भैया आज हमरे समझ में आए कि हद से ज्यादा अगर जेकरे ऊपर विश्वास करबे, जान ला एक ना एक दिन उ धोखा दे तोहका। ई तो हइये है, विश्वास का होगा थी, आदमी परख के कीन जाए, एक बार जान ले, समझे? हम ना जानत रहे भैया इस तरह हाँ वैसे। आज हम उनसे 10,000 रुपया माँगे, हमका देहेन ना, और उनके पीछे हम पता नहीं कितना रुपया आपे लगाए डाए। ए दुनिया में हर इंसान के कमी देखे से पहले आपन कमी देखा कि हमरे अंदर कमी का आवा है, समझे? सही कहत हा भैया, गलती तो होइन गया है भाई, माफ कर्या। माफ ना है, हम कहत है भैया, अगर अपने अंदर कमी दूर कर देबे ना, तो एक दिन बहुत आगे बढ़ जाबे। लेकिन ये जौन एक दूसरे के देख के जलत है, टांग खींचत है ना, ऐसी का होती आगे ना बढ़बे तू, तो हाँ ऐसी विनाशे होइ गया है। हाँ भैया, समझ में आ गया है यार। अरे जौन चार ठी लंगोड़ा बटोर लेत है ना, बगिया, एगो बगिया, ये सब काम न देइहैं तोहका। ई तो का झगड़ा लड़ाई ना भा चार, माफ कर दीन जाता है। अब भाई तोहका तो मारब गिराए के भाई हम। का बा? झगड़ा लड़ाई ना भा कहि के। यार भैया लड़ा ना यार, अब तो बताए दीन यार सब कहानी। वो झगड़ा लड़ाई ना होता है। तो? ये सब हमारे सबके ऐसे प्रेम बातें होती है सब। कहो, इस तरह प्रेम से बात होत है? हाँ। चला ठीक है भैया, चलते ही यार, पैसवा हमका लग जाए क्या है ससुरारी यार। जा, जा, मौज करा बिंदास। चला। चला निपोरी लाल, बाँस लइके दौड़ी रहू मारे। अरे का करी, उसे झगड़वा लगा दिए रहन। झगड़वा लगा दिए ऐसे, ऐसे दूसरे कहे करबे तो कब तक चले? चला अच्छा। तोरो दिमाग भेजा फ्राई है, कुछ काम करा करा।